नाही करबई चूल्हा चौका, नाही मंजबई बरतनवा। अरे नाही करबई चूल्हा चौका, नाही मंजबई बरतनवा। घूमी घूमी खाबई बहिनी, मांगी मांगी खनवा, घूमी घूमी खाबई बहिनी। अरे नाही करबई चूल्हा चौका, नाही मंजबई बरतनवा, घूमी घूमी खाबई बहिनी, मांगी मांगी खनवा, घूमी घूमी खाबई बहिनी। हाँ, नाही तो ये हमरे मारे भूखी के लाग बा। एक जने का जानी कहाँ गए हैं, उनका पता ही नाहीं ना। अपना दिन भर घूमे, हियाँ हम भूखन मरी। चला, वहीं जाए घुमंडा मारे। गएन हम दखिनही खिया से मांगी लायन सब्जी रोटी। अब चलत हई बैठ के खाई लिया मजे से। अरे मोरी बहिनी, बड़ी गरम बा, लावा पंखवा चलाई ली तो खाई। हाँ, अब सही बा। अबहीं तो बहिनी टंकी फुल होइ गई। अब चलत हई मजे से वाला रे सोउब पंखा चलाई के। झाड़ू पोछा बर्तन अब सैया हो हम करब ना। नैहर कई हम हई दुलारी, एतना सासत सहब ना। रोजे रोजे खाना पीना हमही अकेलई बनाई काहे, बनाई काहे। खाई अपना मर्दा के कमाई, डेराई काहे, डेराई काहे। जवन खेतवा म करेले किसानी मितवा, हो जवन खेतवा म करेला किसानी मितवा, हो तोहरा रानी से सुघर हमर कानी मितवा। हो तोहरे रानी से सुघर हमर कानी मितवा। एतनी देर होइगा हमका खेते आए, आ ई मोटकी अबहीं न दाना लइके आई न पानी। अब का बताई भइया, हमरे मारे भूख के लागी बा। कुछ नाश्ता पानी मिल गा हुआ तो खाए पी के फिर से जोतित खेतवा। ससुर भूख के मारे हमरे पेटे में चूहा कूदत बा, तो हम खेत काव जोती। ये मटका वही घरही में बैठ के का जनी काव करत यहाँ है। ई नाय कि खरमिटाव अरमिटाव लाए के पहुँचाए जाए। का बताई भइया, अब तो रहाई सिनाई ना, जाई खाए पियाई का। आई हाँ भाई, जबले पेटे में कुछ जाए ना, तबले दिमाग लागे ना। भूख के मारा रहाई सिनाई ना हमरे, जाई भइया कुछ खाए पियाई, तब वही लागे आए के जोती। लागत बा भइया, आज हमार मटकी कौनो तगड़ा आइटम बनावत बिया। हाँ भइया, तबे ना अबहिने लइके आई। जात हई बढ़िया गरमे गरम अब्बे खाब, तब वही लागे आउब। ला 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 ला। ला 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 ला। चली भइया, मटकी हमार बनाए हुए बढ़िया ताजा ताजा गरमे गरम खाई। हो देखा, ये कई मटकी कई, ई तो अबहीं ले सोवती नहीं बा। मटकी, हे मटकी, ए मटकी, उठ रे। का है, मार चिल्लात है? मटका, हुआँ खेते में हम घामे घामे मारी, और तू हियाँ मजे से वालन के सुआवा पंखा चलाए के। हाँ, तो का करी? हम चली तोहरे साथे हर जोती? तोहार काम है हर जोते का, तो तू जोतबा है ये? अच्छा मटका, हम खेत जोती अकेले और तू मजे से सुआवा, कुछ दाना पानी नाहीं लाए के दे पाई हमका? ये वैसे हमरे चक्कर आवत है, हम आई इनका दाना पानी दिए। खटिया पर से उठी थी तो हमरे झांकी लागत है, आँखी के आगे जुगनी नाचे लागत है। इनका आई हम दाना पानी लइके खेते वही घामे में। वाह रे मोटका, बड़ी सुकुवारी होइ गई है, बड़ी कमजोरी होइ गई है। देखत हा भइया, एका मोटकी का, एका देख के तोहरे सबका लागत बा कि एकरे चक्कर आए? का उनके सबसे पूछत है? देहिया मोटाने से का होत है? ताकतिया कुछ हुए चाही कि नाहीं? हाँ मोटका, झगड़ा करे के ताईं तोहरे ताकत ही रहत है, और टहल करे के ताईं नाहीं। अच्छा चल, कौनो बात ही नाहीं ना, जवन केहे तवन केहे। जा जवन बनाए हो तवन लइके आव हाली परस के, हम खाई, हमरे बहुत जोर भूख ही लागी बा। काव लाई काव? कुछ तो हम बनाए नाहीं है। काव कहे रे मोटकी, तैं कुछ बनाए नाहीं है? हाँ, कुछ नाहीं बनाए है। मोटका, काव करती रहू भिनौखवा से तू, काहे ना खनवा बनाई? सोवती रहन और काव करती रहन? मोटका, तुहें कुछ जानी पड़त है कि नाहीं? मनसेधू हुआँ खेते में हर जोतत बा और तू हियाँ पसरी सोवती है, और ऊपर से कुछ बनउबो नाहीं किहिउ। हाँ, तो काव बनाई काव? लाग धरे यहाँ घर में कौनो सामान कि बनाइन दी? का रे मोटकी, घर में कुछ हइये नाहीं न बनावे की ताईं? काव बा? काव लाग धरे है? न नून बा, न तेल बा, न मसाला बा, न कौनो सब्जी बा। वह कोटा पर के राशन आई के धरा बा, कि तो वह भात चुरई के धई दे होई, खा लेते सुख है। जा मोटका, तहार ऐसी के तैसी हुए। अब हमरे पेट में चूहा कूदत बा, भूख के मारा रहाइस ही नाहीं ना हमरे। अब काव खाई मोटका हम? हम का जानी काव खा, हमरा तो भूख ही लागी बा, हमहू तो नाहीं खाए है भिनौखा से कुछ। अबहीं एक्कौ अन्न मुँह में गवा नाहीं ना हमरे। सबेरे से ऐसे बैठी है मुँह लपेटे। सही कुछ नाहीं ना रे मोटकी? और का हम तुमसे झूठ बोलत है? ना विश्वास हुआ तो जा हल के देखि आवा। जा मोटका, तोरे अउते हमरे घर में दलिद्दर घेरि लिहिस मोटकी, नाहीं तो हमरे घर में कौनो चीज की कमी नाहीं रही पहिले। हाँ, हाँ, हमइन जब से आएन तब से तोहर घर उछिन्न होई गवा। तोहरे घर के धना कुली हम खाए लिहन, कुली गायब होई गा। खाए लिहू मोटका, खाए लिहू, हमार दुराई नाहीं ना। एकदम दलिद्दर घेर लिहे बा जब से तैं आए है हमरे घर में। हे लखा, ज्यादा दलिद्दर अलिद्दर बनाया ना, नहीं अब्बे अपने माई के लगे फोन लगाउब। जा मोटका, तोहरी जाती हम दिन भर उपासे रही। अब काव बताई भइया, भूख के मारा रहाइस ही नाहीं ना। जाई कि तो कुछ लइके आई, तब वही लागे बनवाई ऐसे मोटकी से त खाई। अच्छा ए मोटकी, हम जात हई बजारे, जात हई बजारे से दुई ठो अंडा लाउब, अब वह अंडा बने दे हमरी ताईं, हम खाई ली। हाँ, जात हा तो जा, मगर हमरी ताईं लिहे आवा अंडवा। बिनौका से हमहू कुछ खाए नाहीं है, भूख के मारा हमरा चक्कर आवत बाय। अच्छा ठीक बा मोटका, जा प्याज व्याज काटा, मरचा वरचा, हम आटा वाटा सान के धरा, हम जात हई अंडा लइके आउब, अंडा के सब्जी और रोटी बनावा, खावा जाए दुइनो जनी। हाँ, हाँ, जा, जा लइके आवा जल्दी अंडवा। गए, जबले गए लावा एक नींद और मारी ली। का रे मोटकी, तैं फिर सोई गए? मोटकी, ए मोटकी, मोटकी, ए मोटकी भैंसिया। का है मारे यहाँ अति कई दे यहाँ? मारे यहाँ एकदम सो भारू के है यहाँ हमार। अरे मोटका, अंडवा लइके आए है, ले जा बनावा। और जल्दी बना के दिया, हमरे भूख ही लागी बा। हियाँ वैसे हमरे चक्कर आवत बा, चली इनकी ताईं अंडा बनाई। देखा ता, देखा ता हमार हाथ वाथ केतना पातर होई गवा बा, केतनी कमजोरी होई गई बा। खटिया पर से उठी थी तो हमरे घुमरी आवे लागत है। जबले ओलरी रही तबले भले भले रही थी, और जैसे उठी थी तैसे हमरे चक्कर आवत है। सबेरे जैसे मंजन करे उठेन है, तैसे गिर पड़न है भुईं में। तुहैं कवन पता, तू तो निकल लिया था कल्ले में। का रे मोटकी, त काव करी अंडवा? अब एका चली हम बनाई। आ जाते ना बनाई लिया, क्या कवन बड़ी मेहनत लागे दुई अंडा बनावे में। मोटका, रोजा तो हमहीं बनाई थी। हाँ, तो का होई गवा बनावत है, तब कौनो नुआखिया में खाना वाना तो बनवाइन का चाही। कौन बड़ा एहसान कइ दिया था हमरे ऊपर? एक दिन मेहरी के बनाए के खवाए दिया तो ताना मारे लाग्या। एक दिन बनाएन हम मोटका कि रोज हमहीं बनाई थी। हाँ, तो आजो बना लिया जा। मोटका, अब तू जा खेते में टहल करा, जोता, बोवा, गोड़ा, कुल करा, और हम घरे बैठ के खाना बनाई। यह लागे चिल्लाए। अच्छा, हे लावा, ले जात ही बनाई दिया। हे लावा, दिया अंडवा। अरे, ये दुइये अंडा लेके आए हैं? और केतना लाई मोटका? मुर्गिया के फार्म उठाई लाई तोहरी ताईं। ई दुई अंडा केका केका भर का होए? ई दुई अंडा तो हमरे जिभिया में ना जनाए। त तुहैं के कहत बा खाइन का मोटका, हमरी ताईं बनाई दिया, हम खाई ली। हाँ, भिनौखा से हम कुछ खाए नाहीं है। तू खाई लिया, हम ऐसे उपासे रही। अच्छा जा मटका, एक अंडा अपनी ताय बनाई लियो, एक अंडा हमरी ताय। जल्दी बना के लइके आवा। हम जात हई, बखेड़ू काका बलाए हैं तिनची, कौनो काम बा वनके घरे। जाई मिल हो आई वनके खिया। और जहुलक लौटी तहुलक बना बना के फिट के रही अंडा। हाँ जा, जा बनाए रहब जा। दुइ ठो अंडा लइके आए हैं नीन भर, ले चली बनाई ली। हाँ, लाले लाल है। हाँ, एक ठो बनैली हन बहिनी, लावा चीख के देखी तो नीक बना बा कि ना। हाँ, बढ़िया। अरे मोरी मैया रे, जरत बा। खाए के देखी तो नीक बा कि ना। हाँ। मजा आइ के। वाह, मस्त बना रहा बहिनी। का बताई बहिनी, अबहीं त और भुखिया लागी बा। चलत हई इहे वाला बनाई के खाई लिया। लिया बहिनी, खाए पी के फिट होई गए। चली अब आपन रास्ता नापी। यह देखा, ये मटका फिर सोई गई। हे, उठ मटकी, हे मटकी, उठ रे। का बा मारे एकदम हमार सोग भारू के हे हाथ। अरे मटका, जवन लाए रहे ना का बनायू कि बड़र की सोवे लागियो फिर से? का लाए रहे? अरे मटकी, अबहीं दुइ ठो अंडा दइ के गए ना, कहत है का लाए रहे? हो, अच्छा वो अंडवा। का रे मटकी, बनाए ना है का? आ भक्त्या, केकरे दुकानी पर से लाए रहे वो अंडा? काहे, का भा रे मटकी? आ भक्त्या, काहे लायक अंडा रहा वो? एकदम सरी गा रहा, सरी। गन गैस वैस जलाई के तावा चढ़ाएन, और जैसे अंडा फोरन तैसे कुल छितराई गवा। उठाई के लइ गएन दोनों अंडवा गड़ाई हम बहाई दिहन। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे भाई, अरे भाई, अच्छा भा हम दिल के मरीज ना है, ना आज हम गवा रहन काम से। का रे मटकी, जब हम लायन तब अंडवा ठीक ठाक देखात रहा, ई कैसे खराब निखरी गया? अब हम का जानी, का हम ओमा हल्के देखत रहन हैं? जब तरहन बनावे, जब खराब निखरी गा त का बनाई बता? जा मटका, भूख के मारे हमरे पेट में चूहा कूदत बा, अब हम का खाई? भूख तो हमरे लागी बा, हमरे तो पेट में चूहा कूदत बा। रहाई दिया मटका, तू सोवा वाला के यहीं के दिन भर घर। हम जात हई चौराहा पे, वहीं कुछ खाई पी लिया। हाँ जा, जा वही चौराहा पे खा लिहा समोसा वमोसा। और वैसे हमारी ताई ले आया। का बताई भैया, भूख के मारा रहाई सी नाई ना, ई मेहरारू जवन ब्या हमारी भूखन हमका मारी डारी। देखी गए, हाँ चला गए। चली बहिनी, अब हमहू कौनो बहिनी दीदी खिया, कब्बे ले खाए रहन बहिनी, भूख ही लाग गई। चली देखी केहू खिया कुछ मिले तो खाए पी ली। चटकीला जिज्जी, ए चटकीला जिज्जी, अब भवानी परे जाए, कब से गोहरावत है, सुनती नाई रहे। अरे नाई चटकीला बहिनी, आवाजिया सुनी नाई पायन हम तो। अच्छा आवा बैठा, और बतावा हो जिज्जी, जियरा का हाल चाल? सब बढ़िया बा बहिनी, आपन सुनाओ। हमारा सब ठीक है बा जिज्जी। अरे हाय हो चटकीला बहिनी, अरे आवा आवा जिज्जी, आज कैसे सब जनी भदराए गए हमरे घरे। हे बहिनी, कई दिन से आई नाई रहन, हम कहेन चली भेंट एक बारी के आई। हाँ हाँ जिज्जी, भले चली आई। और हो ललका बहिनी, घरे हाल चाल तोहरे कुल बढ़िया बा? हाँ जिज्जी, सब भले बा। आपन सुनावा। हमारा सब बहिनी हाल चाल बढ़िया बा। त कहो चटकीला बहिनी, लड़िकवे तोहार देखात नाय है। अरे जिज्जी, कुल पढ़ाई चला गए त कहाँ से देखाई है? अच्छा हाँ हाँ, पढ़ाई चालू बा लड़िकन के। चल बढ़िया बा बहिनी, लड़िकन पढ़ाई लिखाई आगे बढ़े। हे चटकीला बहिनी, खाना वाना बचा हुआ थोड़ा था तो लौटू दे दे, तू खाई लीती हम। राम दे कहत आई बहिनी, भूख के मारे हमरे रांघन आवत बिया, चक्कर आवत बा चक्कर, चली नाई पावत हई। जा तू ले आऊ, तू कुछ दे दे, तू खाई लीती बहिनी, तिनची ताकत ही होई जात। जा बड़की जिज्जी, तुहका पहिले आवे के रहा, थोड़ी देर पहिले आए हो तू तो पाए जात। बनत रहबै कि हिनका बने नाई रहा। मुला जनती नहीं यहाँ बग्गार भई हमरे घरे मनई है। तो गेदहरे खाइन ले ले गए स्कूल, और जे रहा घरे उ खाई लिहिस। अरे का बहिनी, तोहरे एक रोटी नाई बची, बस सब खाए के सफा चट्ट होई गया। नाई न बड़की जिज्जी, सबसे बाद में हम ही तो खायन है, जवन बचा रहा तवन हम खाई लिहन जाई के। जा चटकीला भतार काटा, जब्बे तोहरे घरे आई थी तब्बे तू इनकार करत। हरदम तोहरे दलिद्दर परा रहत। जब्बे हमें आउब, तब्बे कहिहे, "अरे हमरे यही घटा बा, हमरे वही घटा बा, हमरे ई नाई ना, हमरे ऊ नाई ना।" अरे भतार काटा, तोहरे घरे कब्बो नाई आते। हरदम इनके कंगाली। खाली घेरे रहत है। नाई ना कि अपने मुँहे कहियो कहि दिए कि आवा जीजी, कुछ बनाए है, बैठ के खाइ लिया प्रेम से। अरे बहिनी, जब माँगे तो नाई इनके जुरत, तो ये अपना से बलाइ के खवइहैं। अरे हे ललका बहिनी, तोहार मनसेधू काव करत है हो? अरे जीजी, का बताई, हमरे दहिजरा पुतऊ तो बड़ा पियना मिल गवा है, दिन रात पी के परा रहत है खड़ंजा पर। तोहरिन खान हमरो हाल बा जीजी, न खाए के रह आटे, न पहिरे के आटे। जा भतार काटो, तुहसे का माँगी, तू तो पहिले कंगाली भई है। नहके तोहरे हियाँ हम अउबे किहन है, टाइम वेस्ट होइगा हमार। जाई बहिनी, केहू और के दुआरी देखी कि जान मिली जाए खाए पिए का दुई रोटी। अरे पतरका, अकेले अकेले जुटि गए है। अरे का करी बहिनी, सब खाए पी के बहिरियाए गए, हमहिन बची रहन, हम कहे लावा महूँ खाई ली। अरे बहिनी, आज कढ़ी बनाए है का? हाँ जीजी, बनी तो रही कढ़ी भात। अरे बहिनी, लै तू दुई चार कवर, हमहू खाई ली। जो जीजी, थोड़ी देर पहिले आए होतू तो पाई जाती। सब खाए पी के चला गए, इहे हमरे भर का बचा रहा, वही हम लइके बैठी है खाए। लिया बहिनी, सबके घरे अकाल परि गवा बा। भतार काटिन इहो ना कहतिन कि लावा थोर थार बचाए के धरे रहे। अब केउ आए परे माँगे तो काव दिया। बैठा जीजी, काहे भागिया? का बैठी? जात है केहू दूसरे घरे। जे आ जीजी, घरे घरे घूम घूम खाए वाली इनके आदत ना छूटे। खाए पियायन भैया चौराहा पर से, चलत है तिनची रमाई काका खिया सुरती उरती खाब, तब वही लागे घरे जाब। और हो रमाई काका, हाल चाल बढ़िया बा? अरे आवा आवा हो बनवारी भैया, बड़े दिन पे देखा। हमारी हाल चाल बढ़िया बा भैया, आपन सुनावा। हमारा सब ठीके ठाक बा दादा। अच्छा ई बतावा काका, पतोहिया तोहार खाना वाना बने के दियत है तुहे कि नाय? सेवा पाती करत है कि नाय? अरे बनवारी भैया, हमार पतोह एकदम बहुत सही मिली बा। टाइम टाइम पर नाश्ता, टाइम पर खाना, सेवा पाती सब हमार करत है। चला बढ़िया बा काका। बनवारी भैया, सुनन तोहरो दुल्हनिया आवेला। अरे हाँ, अरे काका भले ध्यान देवाई दी। अब ना बैठब काका, जात हई घरे, नाय हमार मेहररुआ अगुअरती होए हमका। अगुअरती होए? जा बनवारी भैया, अबहिं हम देखेन तोहार मेहररुआ यहरिया से वहरिया, वहरिया से वहरिया घूमत रही गौवा भरे में। लागत बा बुढ़ौती में सठियाई गा है बुढ़ऊ। एतनी सीधी साधी हमार मेहरारू, और तू कहत है गौवा में घूमती रही। जा बनवारी भैया, हमरे बाती तोहे विश्वास नाई ना, आ जाए ना, तोहार मेहरिया रोज घूमत है गौवा भरे में। ठीक बा बुढ़ऊ, जात हई, जात हई, अगर अब्बा सही ना निखरत तब तोहार बताऊ। हाँ हाँ, जा बनवारी भैया, बतिया सही न होए तब बताया। बतावा, बुढ़वा सनकाए गवा, एतनी नीक सीधी साधी हमार मेहरारू। मटकी, ए मटकी, मटकी, ए मटकी। लागत बा भैया बुढ़वा सही कहत रहा का? जाई देखी तो कहाँ है नानी। यह देखा ये न कई नानी कई। मटकी, ए मटकी। का बा? कहाँ गए रहू नानी? कहाँ गए रहन? यही तो वल्ली है। अबही तो बहिना देख के गयन त केहू घर मा रहा नाय। हम कहूँ नाय गए रहन, यही वलरी है। पूरे गाँव में घर दुआरिया दई के आवत है, मटका तनके कहत है वलरी रहन यही। के कहत रहा हम गाँव में घूमे गए रहे? चला पूछाई मटका, जेकरे जेकरे घरे गए रहू सबके घरे हम पूछ के आए। कवन पूत काटी भतार काटी कवन कहती रही? रही जा मटका, तू ऐसा ना मानबू। अब चप्पल गिरे तोहरे ऊपर तब कबूल। कहाँ भाग है मटका, कहाँ भाग है? लिया मटका लिया, और घरे घरे घूमबू। हरामजादा, खाना बनावे ताईं इनके चक्कर आवत। जइहाँ गाँव भर में घर दुआरिया दिए और घूमबू मटका।